हम ना बाबू, धूरी कसम खाते, हम ना जाबे। का हो? हाँ। बेनवा में प्लास्टर कराया है का? तू चूतिया है का? नहीं। कहो बेना प्लास्टर होता है? तब काहे गए बता? यार, बहुत गर्मी पड़त बाटे यहाँ पे। गर्मी तोहरे लगत कि बेनवा के लागत बा? हमरे गर्मी लागत बाटे, भैया बकवास करे। ई काकरोचवा सरवा का करते? बतावा ही नहीं। अरे भैया, ये का करते? का भैया, ई पंखवा खेतवा में बिने ला चले? चुप सारे नहीं थे। का भा? ले जाता है छटंका भौजी के दे। ऊ का करे? अपने घरे लाइन बिगड़ गई पागल। अच्छा, उनका घर लाइन चालू हुआ? ओके, बैटरी वाली, उनकर बड़ा बड़ा बैटरी दू ठो भौजी की। बड़ा बड़ा बैटरी बा? अरे इन्वर्टर। अच्छा, तो लेकिन अपने कैसे ना चले? ओ, पावर हाउस है ना? हाँ। फुस हो गए। काहे के? ऊ पावर हाउस हो गयो ना, ऊ रहा ना ट्रांसफार्मर, पावर हाउस बड़का। हाँ, हाँ, बड़का धरा, हाँ। गणेश भगवान की नहीं। हाँ। ओकर ना, तेलवे कोनो चोरा ले रहती है कहीं। तेलवे चोरा ले हैं? हाँ, तू जब लाइन नहीं आई ना, फुस कह दे, गरम होई है। अरे, अपन, अरे, अपन तेरा एक गाय देने। अरे ना, दूसर तेल वन पर मोबिल लेके नहीं आए। अब लाइन नहीं आई एक महीने, तो ले जाते हैं छटंका भौजी के दे दे, पंखो हवा ले ही। अब माठा है मन धरे, माठा दे दे, ठंडा कर दे, तब संझा के पिए जाए ना। चल ठीक है। ए, लेकिन बाबूजी ने बताए। नहीं, हम तो बताओ। मार फार में फाट जाबा। अच्छा, ठीक ना। तब माठा ना दे भाई। हाँ, ठीक ना, बताओ। हाँ। हाँ, जा। जा घरे। हाँ, जा, जा, आवा। हाँ। एक एसी खरीद के भौजाई दी है ना? पक्का? बताओ। अब ले जाते ही देबे भौजी जौन है, देही वो ठंडा कक देही, भौजी हवा ले रहे तबन देही, तब का? तामस का करो छो। का बता दी कहाँ का था। आई फिर गए। ई मड़हवा में का करता? कैसे पानी छिड़कता, जैसे सब्जी मंडी बनाए बा का? कैसन भैंसिया के मड़हवा में भैंसिया कथरिया ओढ़ के सोवा है? अरे बाबू, गर्मी लागत है। गर्मी लागत, घरा चल के पंखा चलाई के सोए जाए, ये सोवा है भैंसिया मड़हवा में। पंखवा ही नाहीं बाटे, कहाँ से का चलउबई? का बा पंखवा? अरे पंखवा जानता है, भैया दइया छटंका भौजी के। छटंका भौजी के? हाँ, कहा रहे कि लाइट ना आए, सिंहरम वाले पावर हाउस जौन ट्रांसफार्मर बाटे, ओकर तेलवा चुरा उठा। कहिया? काल रतिया में। ये भी तो कहता लाइट ये ना आए, ये तो पंखो दइया भौजी के इन्वर्टर बाटे ना। हाँ। वही तो उनका दइया है, कहें कि ठंडा पानी उनके ही अपने फ्रिज में से। तो तोके ना बतावे हमसे? कहें कि ककरो जो बताए जिन ताई, आज मरबाई। चल यहाँ से चल, चल उठ, तौका उका लगे बस, चल। छौका लग जाए? छौका ना तौका, पेट झरे लागे, उल्टी होए लागे। चल, अच्छा, चल घरे। हम काहे के जना हम डाल ना छौका हमरे लग जाए। चल, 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 घरे ओढ़ के सो। अरे बाबू, देसी एसी है, एसी ना कुछ देसी से कुल गाड़ी से निकले लागे, चला। ऐसे नहाए में इतना मजा आवत बा, मन कहत निचरबन करी। लागत तबै भैंसिया हर दिन रहो निचरबन करतीन। अब भाई हम सोची कहाँ ना निचरतीन। इतना गर्मी में इतना मजा आवत ना, अगर बाहर निकले मनई मर जाए। ये काम। यहाँ तो एक मिला मिला, दुइ मिला तो मिलते ही ना है। एक मिला भैंसी मड़हा में जौन हुए सोवा रहा ओढ़ के कथरी, ऐसन भिगोए के जैसे मुरई पलकी के नहीं ढके रहा सब्जी, ओके जौन हुए एसी बनाए रहा, देसी एसी बनाए रहा। चलिए देखिए एक मिला कहाँ बा, उन्हन दोनों मिला। जैसे चुगे महुआ घास, चुगे मोर जवानी, जैसे चुगे महुआ। एक मिला यहाँ आके गाना गावा। अरे राम, वो इतना मजा। मजा खूब आवत है। हाँ बाबू, खूब मजा आवत बा। राम हो, बस की जवन गोजी फेंक मारा तो हमार जान निकल जाते। बुढ़वा इतना मजा, गर्मी मजा लेते रहे। अरे राम हो। का भैया? अरे बाबू, अपना नहावा, सही बताओ तो अपना मजा ले भाई। सही में हमें मारा जिन बात। चल ठीक है, ना मारा, ना मारा तो है, ना मजा लेबा। ये बताओ बड़का कहाँ बा? अरे दोनों जने बड़का पंखा लगा हवा लेता गए। कहाँ? धनवा साहब वाला। अकेले? हाँ। चला। हम ना बाबू, धूरी कसम खाते, हम ना जा भाई। बुला रे, जल्दी जल्दी बुला। भाई, चला, ये लग गया भौजी, ये। अबे, चला, बुला, जल्दी जल्दी बुला। हाँ, भौजी, मतलब, फायदा करा थी, पगली। हाँ, कब फायदा करा थी? खूब मजा आवा तो ठंडा ठंडा हवा लेता ना। अरे, तो और क्या? अरे, अब गरम लागेला। गरम लागेला? पंखवा का बा अपन? उहाँ हवा न लेके आए घरे? बने भी दे है। कहाँ बने भी दे? बाजार में। बने भी दू ना, बिगड़े भी दे हैं। बिगड़े भी दे? यहाँ रे, यहाँ। देखे बाबू, का तन हियाँ आओ। आओ, आओ देखी का करत हन। दिखाइए। बना भी दे है। आई, हम बताइ देबे। का बताइ देबा? बाबू, हम तोहर बात मानब। ये बताई नहीं, छटंगा भौजी दे है, पंखा हवा ले भी दू। छटंका दिए है? आए तो मजे फायदा करे हैं, मजे हमारे से एक दूध दूध देथिन, माथा उठा। दूध दूध देथिन? फ्रिज में से निकाल ठंडा ठंडा दूध, और जवन आए कि माथा देथिन, पानी देथिन, तबे दे। बाबू एक दिन लग गए, लेकिन ना दे रहे। देखा बाबू, हमें मारे। पंखा रखा रहा, अपना हवा ले जाते तो छटंका दिए है, ठंडा ठंडा हवा ले ना हो ना, और पानी ठंडा ठंडा पीबे। और दूध, उनके कहाँ भैंसिया बजन दूध तो के देथिन? हमें देत। कहाँ से? काजनी कहाँ हम, लेकिन हमें देत। तबे दे है ना। जा छटंका की पंखा लेकर जा, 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 जा। अच्छा, ठीक है। पंखा भी ले आया जी। चल, ए, पकड़। इसके बाबू डोलाई दे। अरे, डोलाई, डोलाई। अरे, हम कहाँ कहा दे डोलाई? चल, पकड़। चल। अरे, देखा, पलट जाए। ये यहाँ से पकड़ा, ऐसे। अच्छा। से भानो साहब का रखा पता, एसी हवा लेत हैं। एसी हवा लेत हैं। बाहर मुड़ गया। अरे, राम नाम सत्य है। वहाँ हम पिछवा दे। अच्छा, एक का फंस गई। चला गया।